का भैया, गरम का बनाया? डोसा है। चाय मिल जाई? मिल जाएगी। चाय पिया दो मैं तनी। बैठो। एक चाय दियो, एक जने अकेले पीबे तो अकेले दियो। बैठो। हाँ भैया। अरे भैया, नमस्कार। अरे का हो, का हाल? कहाँ रे भैया? अरे भैया, बम्बई रहे का? हाँ, पूना रही थे अब तो। अच्छा। हाँ, ठेकेदार हो गए ना, ओके पीओपी के। अच्छा, कहिया आयो? अब कल ही आया ना। और बताओ। बहुत बढ़िया भैया। घर का हाल चाल बताओ। बहुत बढ़िया सब। बहुत गर्मी है हो ये। अरे ये देखो, गर्मी के चक्कर में तब तो पेड़ के नीचे बैठा हन भैया। बढ़िया, बढ़िया। हम आए कहीं लाओ चाय पी ली यहाँ के, बहुत दिन हो गया। ए भैया, चाय पिया दे। बोलेन, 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 चाय बोल दिया। तो और सुनाओ बम्बई के हाल चाल भैया। बम्बई ना है यार, पूना रही थे भाई। पूना, पूना भैया। हाँ, पूना गर्मी जैसे ही है तैसे वहाँ बहुत गर्मी है। वो गर्मी होता है? बहुत गर्मी है, लेकिन अब वो है कि हम तो लेटरिनिया में एसी लगवाए हैं। अरे ठेकेदार हो गए ना। अरे भैया, हाँ, तो ठेकेदार। बड़े 50 आदमी काम करत हैं। बहुत, बहुत, 50-60 आदमी काम करत हैं। और हियाँ देखा तो सब लिहा भैया अंगोछा घुमावत। का करे, हम तो पहले पीओपी छोट मोट काम करत रहे, अब तो ठेकेदार हो गए हैं। कैसे आए भैया? जहाज से आए। जहाज से? और का? अरे बाप। जहाज से लखनऊ उतरे ना, सीधे ट्रेन पकड़ के चला आए। अरे इतना लंबा काम चलत है? अरे बहुत लंबा काम चलत है, अब तो जहाज ही साइड जाई थे हम बराबर। हमहू घुमाए दे भैया। अरे हमें दुई ठो आदमी चाहिए, कहो चले को तो चलो। आदमी तो हमरे यहाँ है, मंगरू के दुई लड़के हैं। तो बात करा दो तनी। हाँ? चाय पी ली, बस चल दे हम तोरे साथ। भैया, चाय दे भैया। लाओ भैया। भेजवाई दे भैया। पियो, चाय पियो। तो पहले 2000 कमीशन दे के पड़ी। अरे 2000 कमीशन तो दे देबे, कोनो दिक्कत नहीं। वैसे लड़के ना भेजबे। अरे हम दे दिहन जानो, जानो तो पाए ऊपर, चलो हम दे हम बहुत लड़कन का भेजन है बम्बई। नहीं, नहीं, ठीक है, चलो, चाय फटाफट खत्म करो, चलो। चाय पियो, चलो मिलाई दी जल्दी से ना। जल्दी पियो। पी लें, चलो। तो ई जहाजिया भैया कैसे उड़त ही? कैसे उड़त ही? ऊपरा सड़क बना है, रोड है ऊपर। तो पंचर उंचर नहीं होती? पंचर नहीं होती, रोड बना है ना, ये चलत ही। हाँ। चलो, ऐसा खेतवा में भिड़ा हुई है सबे। चलो यार, हमें बहुत जरूरत है दो आदमी के। अरे काका तो यहीं बैठा है भैया। के नहीं हुए? काका राम राम। अरे, और काका, का हाल है? दिन। हाँ। क्या हाल है भाई? काका। और ठीक है? अरे काका, ये पीओपी के ठेकेदार हुए। अरे हम बगलिए में रही थे, ये रमवापुर घर है हमारा। अच्छा, अच्छा। हाँ, तो जो है, हम गए थे, हेरत रहे लेबर के यहाँ। हाँ। तो हम कहना आपके जो है दो लड़कियां हैं। हाँ। तो सोचत रहे कि ना हो तो बतवाई ली आपसे। और जो है पूना भेज दी। हाँ, दो जन का भेज दे तो हमें जरूरत रहा। ठीक है, ठीक है भैया, तो ऐसा है, हाँ। पगार उगार का है? पगार दादा, अब हम 10,000 रुपया महीना और खाना दे देबे। हाँ। और रहना खाना फ्री। फ्री? हाँ। वहाँ रूम इनका राय है, रखे, रूम ये सब लिहा है। कम है भैया, कम है। बढ़ाए दो चलो, 12,000 करी थे, 12,000 आखिरी रखो, फिर बाद में बढ़ाए देबे हम। चलो, ठीक है, ठीक है, तो हाँ, ठीक है, हम तो हम भेज देबे। हाँ, हाँ, भेज देबे, ठीक। ठीक है। तो हम इनका लोग का लेते जाबे, दू जन का, कहाँ है लड़कवे? लड़कवे हैं। इन्हीं दू जने तो ना हो। ये सब ये बैठा है? आ भैया, यहाँ। हाँ, हाँ। और? आ भैया, मिली तनी सा। हाँ। पहले कहूँ काम वाम करे हो? हाँ, पीओपी में। अच्छा, पीओपी काम करे हो? हाँ। अच्छा, ये नहीं करे, अपना करे हो। चलो यार, बढ़िया रही। तुम ही लेबर है। अच्छा, बहुत सही। चलो, दोनों जने का तब तो बढ़िया, हम ठीक ठाक। मिस्त्री हैं? हाँ। अरे, तब तो ठीक है भैया, दो जने मिल गए, हम इनके दोनों तो और काम आसान होइगा। तो चाचा, इनका लोग का हम काल ले जाबे, जहाज से ले जाबे, ठीक है? तो ठीक है, ले जाओ। हाँ, काल ले जाबे। और कोनो दिक्कत? लेकिन कुछ एडवांस कह दो। एडवांस में? हाँ। तो एक काम करी थे, हाँ। 12,000 दे दी थे। दे दी इनका। 12,000 दे दी। ठीक। लियो दादा, अपना रख लियो। इतना रखो, बाकी आओ, सब कोनो दिक्कत ना है, सब हो जाई, ठीक है, बाद में। ठीक है, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। काका, चलिए थे और का, जय राम जी। जय राम जी। ठीक है सर, काल तैयार रहो भैया, हैं? ठीक है भैया। टाइम से तैयार रहो, ठीक है, चलो, चलो, ठीक। चाय बना दीजिए। ठीक है। अरे भैया सेठ जी, नमस्कार। नमस्कार, और क्या हाल है? अरे भैया, कहाँ रहे हो? बस ऐसे ही आए थे चाय पीने। अब मुंबई से आए हो? मुंबई से आके अभी 10 दिन हुआ है। ओहो, 10 दिन हो गया? तो और भैया, तो पीओपी तो ठेकेदार होबे करबो। हाँ, हाँ भाई। तो आदमी आदमी जरूरत हो तो बताओ। हाँ, बिल्कुल जरूरत है। कै आदमी जरूरत? दो आदमी। दो आदमी चाहिए? तो हमरे पास हैं दो आदमी, हमरे गाँव में। भेज दीन जाए, जौन कमीशन होई, ले लीन जाए। 5000 कमीशन दे दे भैया। 5000? अरे, तब ठीक है भैया, ठीक है, दो लड़कियाँ हैं मेरे पास। बुला लीन जाए। हाँ, लगाओ, बुलाओ। मंगू काका के लगा। बुलाओ, बुलाओ। हेलो, हाँ काका, नमस्कार, नमस्कार। अरे, हम देवी दीन बोलित है। हाँ, कहाँ हो? तब ठीक है, इनके जो है मनोज के होटल पे हैं, जल्दी पहुँचो। अरे काका, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठो, बैठो, बैठो। और? का? ऐसा है, ये पीओपी ठेकेदार हुए। अच्छा। तो सोचित है कि तोहरे दोनों लड़कन का इनके साथ भेज दी। काहे, वो जो कलिया ठेकेदार आए रहे तो? तो का, पैसा जौन दिही ना 12,000वा? अरे, अब का हमें 10,000 वापस कर दो, वो 2,000 खाई लो, बाकी हम हैंडल कर लेबे। ये बात है? हाँ। पगार कितना दे हो भैया? 15,000। 15,000? हाँ। चलो ठीक है, 15,000। खाना पीना सब साथ रही भैया? खाना पीना, रूम सब रही। सब रही? हाँ, 15,000 बचत, बचत। बचत? वो बहुत खराब ठेकेदार है काका, लागत है। अच्छा। हाँ, तो हाँ, वो 10,000 खाना देत रहा, और कहाँ 15,000, अब खाना रूम सब होइ दी है। तो ठीक है, और का, और बढ़िया है। हम हैंडल कर लिया उधर, टेंशन तू ना ली हो। चलो ठीक है। हमें तुरंत काम है चाचा। भैया, तो ओकरे पास कपड़ा लत्ता तो तो कपड़ा लत्ता हम ले देबे, कौनो दिक्कत नाहीं है। अच्छा। हाँ। तो यही लागे ले जाओ। हाँ, यही लागे ले जाए के हमें। ठीक है, ले जाओ भैया, और का। अच्छा, एडवांस में कितना देवाई दी इनका? एडवांस आज कितना चाहिए एडवांस? 15,000 दे दो भैया। 15,000? हाँ। चलो ठीक है, अब मिल जाए आपका। 10 मिनट में यहाँ करे दी थे, लड़कन का भेज दो, ले। नहीं, फोन पे कइ दिया है। फोन पे चलावत हो काका? अरे, हो जाए। हमार कमीशनवा याद रखियो। याद है भैया, तुम्हार कम, ठीक है, ठीक है। भुलाए उलाए ना। ना, बिंदास रहो, टाइम टू टाइम आ जाई तुम्हार कमीशन। जाओ जल्दी, जल्दी जाओ। चलो। जल्दी जाओ। अरे, हमार तो काम होइ गवा। माला माल होइ गया। हमें कामो न करे पड़ी, हमें तो ऐसे मिला करी पैसा हमें। अरे चाचा। हाँ। अरे घरा चलत रहे, लड़कवे तैयार है? लड़कवे तो भैया कल ही गए। गए? हाँ। रुको, किनारे करे दो गाड़ी। कहाँ गए? गए। हैं? वो तो ले गए। जब एडवांस दिए रहेन, सब कुछ दिए ना आपका, कहाँ भेज दिए हो लड़कन का? अरे लड़कवन का जब हम लइ जाबे रहेन, पैसा दे दिए ना, तब काहे दूसरे के साथे भेज दियो? अरे भाई, वह देवी दीन कहेन कि तुम इतना रुपया ले लो। और हमार पैसवा? अब वह दे हैं। देवी दीन का दे दिया? हाँ। का? अरे देवी दीनवा, कहाँ हुई वो? अरे भैया, पता ना है, ओकर पता लगावे के पड़ी। जाई होटलिया देखी के जाने होए। अरे दादा, देवी दीन का देखे हो? वो तो कल ही आए रहा, तो नहीं आने सकर दिन। आज दिन भर नहीं आवा? आज सुबह नहीं आया। पता नहीं कहाँ चला गया, घरों ना आए है। हो सकता है कहीं मार्केट वार्केट गया हो। आई देखी कहाँ गवा, पैसो ले ली से सार, पता नहीं कहाँ चला गया। कहाँ रहेगा सार? या, या, ए, रुक, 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 रुक जा, रुक जा, कैसे? यहाँ रुक रे। रुक, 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 साले, रुक, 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 रुक। देखो सर, हाँ, पहले हाथ छोड़, मारो ना, नहीं मारो। रुपया लाओ हमार तो। कौन रुपया? रुपया लाओ। क्यों रुपया? कैसे रुपया बा? हाँ। आए? ई का किए हो तू? का किए? का किए हो? का किए? का ला कुछ बात भवा रहा? का बात भवा रहा? पीओपी के कत्ती लड़कन का ले जाके रहा हमें। हाँ तो? आए? हाँ। तो रुपया तो खाई लियो। खाई लियो। और दूसरे के साथे भेज दियो। काहे कियो ऐसन? काहे ना भेज दी? काहे भेज देबो यार? तू रुपया का करे सब लिए रहे हमसे? रुपया? हाँ? रुपया का करे लिए रहे हमसे तू? काहे लिए रहे? हाँ, 2000 रुपया कमीशन लिए रहे हो कि ना लिए रहे हो? पुरनका बतिया तुम्हारे याद दिलाई? कौन बतिया बताओ? हाँ? हमें ना याद है, बताओ कौन बतिया? अब पता हो जाई। का पता हो जाई? बड़का सेठ बना हो। सेठ तो है ना, हाँ। रुपया हम ले लेबे तू से। सेठ बना हो। हाँ, दादी आग दिए रुपया। रुपया तू से ले लेबे। ये जाने तो फ्लाइट से आए तो बहुत हो गया। अरे तो हम फ्लाइट से तो उतर चलते हैं। हाँ। तू रुपया देबो हमें दोस्त, आओ। अब करंट लाग जाई। करंट काहे लाग जाई? 2 साल पहले हमरे छोटके भाई लबरो ले गए रहा। 2 साल पहले कहाँ रहे तो लबरुआ? लबरुआ तोहार छोट भाई होए? हाँ। तो बतावे चाहिए तू पहले। पहले बतावे चाहिए। हाँ, तो कहाँ दिक्कत हुई रहा? बताई तो तू रुपया नहीं देते हो। अरे रुपया ओकर कैसे पैसा रुपया सबका हम फटाफट, फटाफट करी थे। हाँ। हिसाब। कितना भेजे हमरे लगे? एडवांस, अरे अबही तो 2000 बाकी हो। 2000 बाकी है ना अभी? हाँ। अरे तो तुम्हें लागत हम दे देब 2000? दिया वो ना? हाँ। अरे हम ले लिया भाई। कैसा हुई? हाँ, का फैसला हुई? हाँ। रहे दो, हमें लेबर नहीं चाहिए। ना चाहिए? लेबर नहीं चाहिए, हम बहुत लेबर हेर लेबे। तो हेर लो। हाँ, हेर तो लेबे करब। लेकिन कब्बो तू ना पाइबो कमीशन, कब्बो कमीशन ना पाइबो तू। तू कब्बो लेबर हमसे ना पाइबो। हाँ, कब्बो कमीशन ना पाइबो तू। कब्बो ना लेबर पाइबो।